अलहर जवानी हमर बड़े कमसीन, लिया दे सैया हमके वॉशिंग मशीन, लिया दे सैया हमके वॉशिंग मशीन। अरे साड़ी साया ब्लाउज अब हाथ से नहीं धोऊंगी, अरे साड़ी साया ब्लाउज अब हाथ से नहीं धोऊंगी, धोते धोते राजा नल पे लाग जाता ऊँघी, अरे धोते धोते राजा नल पे लाग जाता ऊँघी। अलहर जवानी हमर बड़े कमसीन, लिया दे सैया हमके वॉशिंग मशीन, लिया दे सैया हमके वॉशिंग मशीन। अई का बात बा हो, बड़ा आल्हा गाई के कपड़ा धोवत हो। अई कहो कहत रहो कि आज तोहे यहीं आना है, तवन अउबे नाई किहेन अबे। नाही, नाही। अई काहे हो, गड़िये ना मिलत का आवई? तोहे रोज गड़िये ना मिलत? डायरेक्ट बतावा, बुकई नाई करे के बा है, त हम कह के भेज देई। गरहन करे ना मिलत का करे? होली के एक महीना पहिले से आई हो, होली बीत गवा, अब गर्मी आई गवा बा, तोहार लड़कन हगत पादत बाहेन, दिख बेराम बाहेन, कुल हमरे बूढ़े के देखे के परत, हमरे बूढ़ा के ऊपर कुल परत है। अरे तो हमार माई हिन, उ न करही त के करे? बड़की माई है इनकी, हमें देह बिन उनके अटबे नाई करे, धुआं फूटा रहत है, तोहे देह बिना फरहरे निकलत है। हाँ? ई कहा थे गड़िया न मिलत होई उन्हें तो हम बुक कई देई, जा चली जा। का करे? अरे जाबू ना, तोहार बूढ़ा बेराम है, जा सेवा पानी टहल करा उनकर। अरे तो जाबे ना यही त। बेराम ओराम नाई बाहिन, ठीक बाहिन, अबे करत धरत है हमार सास। तोहार सास नीक बाहिन और हमरे सासू से आई चुगली करत हू, हमें नीक नाई लागत। अरे तो हमार माई हिन, अपने माई सुख दुख न कहब, आई के चढ़ावत हू जवन। चढ़ाई थे। तो का तू हमार टेंशन ले हो? अब कई दिन बटबे किया, जाबे परौ। देखा थे कई दिन से परौ परौ होत बा, तोहार अबे परौ होते न बा है। आए ना, एक तो होली पहले के आई हो, आठ नौ ठे लड़कियों लेके आई हो। हम सोचा थे ना मेहमानों को बुलाए ले ही लागे, आवे दो चार दिन सब जने घूम टहल ला, ओ ससुरारी के मजा ले ले तब जात जा। हम सोचा थे ना भौजी अपन लड़कियां ही छोड़े जाई, तू देखू। हम काहे देखी बहनी तोहर गदेला बच्चा, अपन छेड़ बड़ बहोरे जाओ। हाँ? हम हुआ कुल अकेले का का करब कैसे? अपने बुढ़िया के देखब कि लड़कन के? कहो हमार सड़िया बगलिया आई दू, धोऊ नाई? तू ना धोबू? तोहार ये पटियाती हमें नगद नाई लागत। एकई ननद हईन हमार धोए धाए देथिन। एक मारी जात के दिया तोहे कुछ देई तो इतना ही। हमें तोहार चाहबन करे, हमार माई बाप खुदे देही। अरे तो तोहार माई बाप कहाँ से देही? हमरे देही ना, हमरे भतारे कमाई। अरे तोहार भतार होइस पहले उनकर बेटवा रहन, पैदा करे हन, कमाई के देत हन अपने माई बाप के, तो कौन दिक्कत परेशानी बा तोहे? तोहरे सबके वजह से हम नैहरे नाई जाई पाए। काहे नाई गयो? अरे कैसे जाई? तोहार दल बादर कुल थामे के रहा, बूढ़ा जाए न दीन। अरे तो हमसे बताए हो तू, तोरे बूढ़ा के समझाई देई। तोहई तो उसकाए हो बूढ़ा के कि माई जिन जाए देहे। अरे तो बहिनी अबे गए रहो तब से फिर कूदी बाहू। हाँ? हमें लगत तू अपने दुल्हा से कहे नाई हो गाड़ी बिदा। कहे है हो, कैसे कही? द अच्छा अपन फोनवा त हम बतियाई त। खुश रहा भैया। ई कहा थे बन्ने बेराम बाहिन। अरे झूठ बोलत हईन, चुपाए मारे रहो। हाँ भैया बन्ने बेराम बाटिन। और कहत रहिन कि का भतारे से बताई, अब हाँ बताओ तो गिरत परत मोहे भले भरात के पहुँच जाई। हाँ झूठे सब टेंशन लेही, ई मारी नाई बताई। हाँ भैया, बहुत बेराम बाहिन, हम सोचे कि बताई देई ना, अब कुछ होए होवाई जाए तो वो एके दिक्कत होए। अरे कपड़ा धोआवत हईन हमसे, चुपाई मार के बैठी रहो ना, वहाँ धोआई देबे तोहे। हाँ भैया, आवा लिया जा, तोहरे के जोन छोटका पेट पोछनवा के दिलवा बा, पेड़किया, उहो सुखंटी पकड़ लेबे, वो बहुत बेराम बाटे। हाँ भैया, देखा ना होए तो आजे ही आवा, और ना होए पावे तो हम कहाँ पहुँचवाई दे, जैसे 2 महीना बैठ के खाइन वैसे हम किरायो लगा के पहुँचवाई दे रच के। चला ठीक बा है, पहुँचवाई देत है। कहा था नाई ना पाओ, पहुँचवाई दे। तोहार दुल्हा मनते नाई का तोहे? नाही, ओ कहाँ मानत है, तोहे ही तो मानत हूँ। वैसे तो डेढ़ टांगे बहुत कूदत हूँ दुल्हा दुल्हा, आ दुल्हा के पास टाइम ही नाई बा है, तोहे मनबे नाई करते। नौ जीव छूटा रहत है, चली आवत हूँ, चाचड़ीन भई रहत हूँ, चाय चाय करत रहत हूँ कपारे पे। अरे तो ड्यूटी गए हुई तो कहाँ से आई? तो अच्छा चला बहिनी, चला, चला तो विदाई कह दे। चला भौजाई, तोरे मनई के हो जाए, चला। अरे चली जा तू नंदरानी, तो हमरो जियरा छूटत ना। अरे का तोहर हम जियरा पकड़े है क्या? एकदम सन खींच के बैठी हो तू, जाए के नावे नाई लेत हो। अब कहत रहे गड़िए नहीं है तो का करी? गैस चुक गवा बा है, चूल्हा फूकत है तबो नहीं जात हो। अरे तो गैसिया भरवाई ले, तू जाबू तब भरवाओ। चला पहले तोहर विदाई कह दे, उठा। कुल थोड़ा एक हिम्मत से ले ले, एक सेलेक्ट कर ले, ये ले लो ऊपरा वाली। 2500 का हवै, जानत है 2500 का हवै। तो वही ब्लाउजवा बा ले जाए कटवाए के बनवाई लू। साया लेबू का? अरे तो वैसे ही रहबै। एके साया बा, लेकिन कॉटन नाई हउवे, टेरीकाट हउवे, यही मारी नाई लेके आए, लेबू? ई साड़ी हमरे माई के निशानी रहा। ला, अबहीं कहीं खरीदे है, अबहीं माई के निशानी होई है। अरे तो माने पैसवा वही दे रहे, खरीदे हम ही रहे, तो मरद मरावत के दे दे रहे, एके निशानी कहाँ ला बिटिया पहनू। आ देखा पहले ये साड़िया में कितना मोती जड़ा बा, जैसे हीरा जड़ा बा, हीरा। तो ई वाला धई देत हई, अब एक महीना बाद फिर आबू। रोज रोज बहिनी तू नैहरे पहुँची रहबू, त कहाँ से हम लियाओ? धई देत हई, अगले दाईं देबे तोहे। आ जनबे करत हू तो भैया कमाबो नहीं करते। चला तोरे भैया से कही तोहे छोड़वाई दे और लड़कियन के बाद में भेजवाई देबे। जा जल्दी से, वही रास्ते में अरे तो तै का चाहत है, अपने बहनिया का आधे रास्ते छोड़ चला आई? भौजी अपन ख्याल रखू, अगले महीना लड़कन छुट्टी होइ जाए तो लिया दिया के आओ। 2 महीना से बैठ के खात हू, अबे नाई अघानू, अबे गर्मिया छुट्टिया बकिए बा। ई हरामखोर मोटकी भैंसिया हमरे बहिनी के देख के हमेशा जरते ही रहत है। ऐ तनी हमरे लड़कन के ख्याल रखू भौजी। ऊ मोटकी का ख्याल रखे लड़कन के? हम आवत है वहाँ तोहे छोड़ के लड़कनों के लइया पहुँचाई देबे। ए भौजी, बिदैया देबे नाई कहू। 5-5 हजार के साड़ी देहे, अबे तोर बिदैया बकिए बा। ऐ करे मोटकी, ते 5000 के साड़ी कहाँ पाए है जवन दे हमरे बहिनी के? ऐ तोहई तो लिया के देहे रहा, जवन लिया के देहे तवन देहे हम। ऐ करे मोटकी, आज तक हम तोके बिन 5000 साड़िए नाई खरीदे, और ते कहत है कि हमरे बहिनी के 5000 साड़ी देहे है, हम तो तोके हमेशा 500 के साड़ी देइत है। ऐ जा भौजी, तोहरा कला भगवानउ न जान पाई ही। 500-500 के साड़ी दे के कहत हो 5-5 हजार के रहा, 2-2 हजार के रहा। अरे बहिनी, ऊ मोटकी का बिदाई देहे तोहई? चला हम बजरिया तोहई मिठाइयो खरीद के दे देते हैं और बिदाइयो दे देबे। हाँ, हाँ, कुल लुटाई ना वो, लुटाई ना वो, भिखमंगा बन जा, तब जीव जुड़ाई जाए तोहार। बहिनिया कस के पकड़े रहे हमके, हम गाड़ी भगावत है जोर से। हाँ, हाँ, लइ जा, जितना जल्दी हो जाए लइ जा, नहीं पहुँचावा, जीव जंजाल यहाँ से खत्म होए। आखिर भैया हम इनकर बिदाई करे के छोड़े आज, हैं? नहीं तो हो, 2 महीना से बैठ के खात हैं, निकुरा चना चबवाई देहे हैं।